ए भैया। हाँ भैया। चाय पानी होइ गा है सब। हाँ भाई। दूनो आमने सामने यहाँ। हाँ। बियाहे गौने का आपन बतला लिया। बाद में इन्हें कहा कि भैया अगुआ कहाँ कौने घरे में लाके हमका फंसाए दहा। सही कहता भैया। ठीक है ना? नहीं। बतला लिया अपन दूनो भाई। ठीक है भैया, ठीक। भैया। हाँ भैया। आपके घर दुआर और खेत बारी जौन सब कुछ है, हाँ, हाँ। हमका भैया बहुत पसंद आवा। अच्छा। और जौनी तरह आप मतलब व्यवस्था करे, यहाँ पे चाय पानी हर एक चीज आवत है। हाँ। भैया बहुत जगह लड़का देखे गए। हाँ। ठीक है, लेकिन ये इतना व्यवस्था नहीं मिली। का हो अगुआ भैया? नहीं, सही कहा था। जानता भैया, ई सब उन्हीं गंगा माई के देन आटे कि उन्हीं के कृपा से यह देखा जौन है चार छह कमरा घर बनवा ले ही, और देखा ट्रैक्टर खड़े है जौन है, और देखा बोलेरो भुसैलम खड़ी है, सब इन्हीं गंगा माई कृपा से जान लिया, कौनो चीज की कमी नहीं है, सब हजो हज है भैया। अरे भैया, आपो के बहुत मेहनत करे यहाँ लड़कन के लिए। मेहनती यहाँ लड़को दोनों मेहनती हैं भाई, हम बैठे नहीं भैया, आपका स्वभाव बहुत अच्छा है भाई। हाँ। बहुत हमका अच्छा लगा। हाँ। भैया, उहे लड़कवा बुला देते, उहे देख लीत बस भाई। लड़कवा? हाँ। लड़कवा भैया अबे देखे न मिले, 13 फरवरी बादे मिले भाई। कतौ परदेस वरदेस गा है का भैया? परदेस नहीं गा है भैया, अहाँ ते ही बगलिया प्रयागराज में, लेकिन वो 13 फरवरी बादे मिली। प्रयागराज में नौकरी करत का? नहीं, नौकरी नहीं करते हैं, बिजनेस करता है खुद के ना। बिजनेस? हाँ भैया। अरे भैया, कौन बिजनेस करता है? हमहू सबका पता हुआ चाहे, लड़की वाले हैं भैया। प्रयागराज में महाकुंभ मेला चलता है ना। अच्छा। तो वहीं भैया भीख मांगता हवे। भीख? कहो भैया। हाँ? भीख मांग के कितना कमा लिया था भाई? अरे भाई, बहुत कमाई है। भीख मांग के तो देखा घर बनवाइस, वह पीछे जौन है दुई ठी मिस्त्री लाग है, चार ठी लेबर प्लास्टर करता है, सब वही पैसा आटे जौन है आवत है। ओहो। और का? तो भैया, एको बेटवा आपके और हैं? हाँ भैया, बताएं तो दो बेटवा हैं, एकवा लेकिन छोट है बे भाई, ओके बियाह अबे न करबे, ओके 2-4 साल रुक के करबे। अच्छा, वो का करत ही? उनहु नहीं सथुआ यहाँ भैया। उनहु भीख मांगत हैं? नहीं। हाँ। वो भीख ना मांगत हैं, उनके दूसर बिजनेस है भैया। वो का करते हैं भैया? वो भैया वही मूंगफली बेचत है। अगुआ भैया। भैया। बहुत अच्छा घर पाई गइन भाई, इन दोनों बिटिया का बियाह कर दिए का है भाई। ये इतना रिश्ता पाउबे ना, बियाह कर दिया। हाँ। तो भैया। हाँ? रिश्ता भाई हमका मंजूर है भाई। अच्छा। एक ही बिटिया के बियाह कर लेता, जान लिया हम धन्य हो जाए भैया। चला ठीक है भैया, अब लड़कवन का आवे दिया जौन है। हाँ तो भैया। वही लगते आमने सामने फिर बैठ के बतलावा जाए जौन है। ठीक है भैया। हाँ, ठीक। लेकिन एक इन बिटिया कह देबे भाई, कह लेबे। नहीं, नहीं, बिल्कुल। हाँ, लड़कवन का आवे दिया, बेटौनो कह ले, हाँ, ठीक है भैया। भैया, जय राम जी। भैया, भैया, जय राम। भैया, बहुत बढ़िया रिश्ता है। हाँ भैया।